अम्मा, ले खाए लो खाना। हमरे नतिनियन का खियायो, खियायो हमरे नतिनियन का कि हमही खाती खाना ले आयो है? सब खाए पिए हिन अम्मा, मजबूत बनी हिन। हम ई सोचित है कि आज तीन रोज होइ गए, का रे बहुरिया, तीन रोज होइ गए बनवरिया नाई आए, कहाँ रहि गवा? हम का करी अम्मा, हमार कौनो तो गलती नाई, ना हम लड़ाई करी, ना झगड़ा करी, ना उनसे कुछ कही, पता नाई काहे नाराज रहतिन। बहुत कोशिश करित है मनावे के, लेकिन नाही मनतिन, का करी? पता नाई, पता नाई हमसे कौन नाराजगी है उनका। जैसे बिटिया ही, ना बिटियन का हाल चाल पूछे, ना पूछे, पढ़ाई लिखाई जाती, फीस फास जमा बा कि नाई, कॉपी किताब बाटे कि नाई, ड्रेस प्रेस कत्तो के बारे में नाई पूछतिन। पापा आइ गे, पापा आइ गे, आए, आए, हमरे पापा आइ गे। आइ गे हमार बेटवा, बहुत लंबी उमर। अबहीं ये बेटवा तहार हम नाव लियत रहन, तुहे याद करत रहन, बहुत लंबी उमर ही तहार। ए दुलहिनिया, हम खनवा बाद मा खा लेबे, खनवा दे दे बेटवा का, दे दे। ए जी, आ गया है त लिया, लिया बैठा खाना खाइ लिया। खाना हम खाबे, उहे तोरे हाथ का बना, तोरे हाथ का परोसा? जैसे तोर देहिया मोट है ना, वही हिसाब से तोर दिमकियो मोट है। केउ आवत है बाहर से तो पहले पानी पूछा जाता है कि पहले थरियवा हिरकाई दिया जाता है? ए बेटवा, नाराज काहे हुअत हो? बैठ जाओ, बैठ जाओ, पानी वानी हम ही ले आइत है। नाही अम्मा, ना हम्मे बैठे का है और ना हम्मे पानी पिए का है। हम खाली तुही का देखे चला आन हा, तुही का। हमें शंका लागत रहा कि हमरे अम्मा का तबीयत खराब है, तो देखित ही भली चंगी तू बैठी है, हम रुक नाहीं सकते हैं, हम जाइत है। ए जी, तीन दिन के बाद तो आयो है, अब आके पहुँचते हो, बैठबो नाई के तीन चीज, अजूरते कहाँ जात हो? हमार मन, हमार मन नाई है यहाँ रुके के, यहाँ बैठे के, तो हम ना बैठब, यहाँ ना रुकब। ऐसन तुअर सकल है ना, जैसे सुअर का थूथुन। तुअर सकलिया हमरे निगहिया में चुभत ही, तका ताका के जियरा नाई कहत। अब जैसे भगवान बनाए दिन, जैसन बाटन, जैसन बाटन, बदल तो सकित नाई। वह बिहारी के मेहरारू के देखा, कितना सुंदर सुभायमान ही, बेचारी बिना मेकअपवे के सुंदर लागत ही, आ तू एक पसेरी मेकअप थोप लेती हो, तब छछुन्नर लागती हो। ए माँ, हम तोका देख लेन, अब हम जाइत है। ना जा, ए जी ना जा, तारे बिना रह नहीं सकित। तू अम्मा के वास्ता, अम्मा के वास्ता जो तू चला जाओ। अब यह घर मा कि तो हम रह सकित है कि तो तू, जब हम अम्मा का वास्ता है तो एक काम करो कि तू निकल लियो, निकल लियो, घर छोड़ के तू निकल लियो, जा भाग यहाँ से। हे जी, ई मजाक करत हो ना, कह दो मजाक करित है। जैसन का भगावत हो ना, दू ठे बिटियन का लइके, हम कहाँ जाब भाग के, कहाँ जाब? तुअर जहाँ इच्छा हुए तहाँ ते जा, तुअर हमार कौनो वास्ता नहीं। निकल ले घर से, अपने दोनों बिटियन का ले ले आ चली जा। दू ठे बिटिया पैदा की, एको लड़का नाई दे पायू, तुअर हम मुँह नाई देखा चाहित है, चली जाता है। जो कहित है चली जाओ तो ठीक है, नहीं अब्बे पकड़ के घिर्राइब तू, घिर्रा के घर से बाहर कइ दियब। जाइत है, जाइत है। जाबे बिटिया हमारा मौका बूढ़ धस मरब बाकी। यही मेर का, यही मेर का हम ना रह पाए, तार नाराजगी सही के। ए बड़की पतोहिया, दू ठे बिटिया लेके अकेले त कहाँ जाबे, कहाँ जाबे? हमहू ना रहबे घर मा, जहाँ हमरे पतोहे का नाई, हमरे नातिन का नाई कदर, तहाँ हमहू ना रहब। चल हमहू चलित बाटे तोरे साथे। का हो भौजी, अकेले अकेले बैठी हऊ? अकेले बैठी आई, आओ तू आइ गयो, हम दुइ आइ गएन, आओ। आ का भा, का भा भैया, घंटा पहिले घरे गया रहा, आ जुतिन आके फिर पहुँच गया। अब ई बताओ कि छुच्छे हाथे आयो है कि लायो हमरे खातिर कुछ? हम्मे ई पता है कि कब्बो तू कहूँ भी जात हो, खाली हाथ नाई आ सकते हो। कुछ ना कुछ, कुछ ना कुछ हमरे खातिर तो लइके अउते हो। हाँ, हाँ भौजी, काहे नाई, काहे नाई। जन तू हम्मे बतायो रहा ना कि मोटकी मेहररुआ का मार खदियर दे घरा से, तो हम सही खदियर दिहन। आज ओका खदियर दिहन। और जानत हो, तुहे खातिर का लान है? वही का झुमकवा, झुमकवा ओकर चराए लान तुहे दिए खातिर। आ हरवा बहुत पहिले दिहन रहन, अब झुमकवा होइ गए। अब काल परो मा फिर माथ बेंदियावा ले आइब। तू तो जवन बात सुनाए दियो, हमार देहिया जियरा कुल जुड़ाए गए। ओहो, लाओ, लाओ दियो हमें झुमकवा, पहिनी हम झट से। देखो झुमकवा, देखो तुहका पसंद है कि नाहीं पसंद है भौजी? आहा, अरे वाह, ई झुमका तो हमें बहुत पसंद है, बहुत पसंद है। हमें तो झुमका पसंद है, हम इहो जानित हई कि हम तुहका पसंद हई, बहुत पसंद हई। तू हमें बहुत पसंद करत हो तो हमें भौजी काहे कहत हो, काहे भौजी कहत हो? मलकिनी नाहीं कह पाउत हो, आ? वाह, हमार जीव जुड़ाइ गए। इहे शब्द सुनै के मारा त हमार कान तरसत रहा, हमार मुँह तरसत रहा, तो हम मलकिनी कहे बदे। बहुत खूब, लाओ हम झुमका पहिर ली, लाओ। आ ई लियो, ई पूरा 50,000 रुपया है, रुपया सारा रख लियो, तोहार इच्छा होई तो ऐसे झुमका पहिनियो, और नाहीं तो और गरहू चाहत होई तो लियो रुपया और लगाए के ना, और गरहू लइ दियो, गरहू। बहुत बढ़िया। अच्छा ये बताओ कि तोहरे मेहररुआ के कमर का करधनियो रहा, पाँव का पैजनियो रहा, ओका दूनो नाई लायो, आ? ये का हम गवाए पायन, बकसवा में रहा, उठाए लायन। अब का कहाँ रखे ही, हेरे का परी, हम हेरे ढूंढी का, हौ ले आइब, तुहका दे दियब। जतना भर मोटकी के सामान है ना, चीज गहना, सब कुछ ले आइब। और जन तू कहबू, तन हम और ऊपर से बनवाए दियब। अच्छा, ये बताओ, तू खड़ा काहे है? काहे खड़ा है? चलो अंदर, बेड लाग बाटे ना, वही बेडा पर बैठा, चादर उदर डाला है वही पर। हम खड़ा ऐसे है, तू यहीं बैठी, तहार हम सुरतिया निहारित हई, ई से खड़ा है। अच्छा, हम एक बात और कही थे ना कि हमरे खतवा में यहाँ, मने हमरे खतवा में, बैंकवा में ना, 50,000 रुपया यही लागे जमा कर दिया, यही लागे जमा कर दिया। ओकरे बाद हमें 3 लाख रुपया के जरूरत बाटे, काहे से ना कि हमरे एक ठो बिटिया के शादी ब्याह करे के बाटे तो। काहे परेशान हो? हमरे खाता में है जौन तौन सब कुछ तहरे है। हमरे हाथ में जौन है जौन तहरे हुए, चाहे जब तू ले सकती हो, कौनो बात नहीं। अब हम कुछ देर के बाद सारा पैसा तहरे खाता में डाल दी थे, ठीक? अहि रे मोरी मैया, ई बड़े जने का पलझाए लगे, पलझाए लगे दादा, कुछ खवाए पियाए के अपनी वरी कइ लिहिस। हाँ रे दखिनाही सही है, देखो काव काव लाला एका दियत है ठगिनिया कहिया, अपने मेहरारू का घर से भगाई दीन। अरे वाह बड़े जने, बड़े जने ई काव करत हो दादा? का करित हैं? हम तो कुछ भी नहीं करित हैं। खड़ा हन, खाली से खड़ा हन। तोहरे दोनों जने हियाँ कहाँ आए के फाट परिउ? आ, हियाँ कैसे आए गयू? ओ बड़े जने, बड़की जिज्जी ना ऐसे रुआवत रुआवत जात रही, दोनों बिटिया रही साथे, अम्मा रही। हम पूछन, "जिज्जी कहाँ जाती हो?" कहीं तोहरे बड़े जने घर से निकाल देन। हम कहन, "कहाँ गए बड़े जने, चली पूछी।" अब नाई पता लाग कहाँ बड़े जने गए। गाँव भरे में हेरन त हम्मे शंका लाग कि हाँ, यहीं आवत रहे हो संझा सकारे, त यहीं होबो, वहीं आवा गए, त यहीं सही मिल गयो। अरे बड़काऊ, काहे का बड़की जिज्जी का घर से निकाल दियो, आ? देखो, ई हमार मैटर है, हमरे और मोटकी के बीच में, हमार तीसर केउ दखल ना दिए, दखल ना दिए तीसर केउ। का करे मोटकी का राखी के? लड़का एको दे ना है पाई, दू दू ठो बिटिया है, के पाली बिटियन का? वही से हम देहन निकार। ऐसन का मेहरारू हमका नाही चाही, बिल्कुल नाही चाही। हे बड़े जने, जिज्जी हमरे बेकार नहीं निकाल दिया। आ ई का करत हो तू? ई का करत हो? मने कितना मारत गरिया रहता ना, तुहे महात रही। खाना रे, पानी रे, कपड़ा लत्ता, कुल चीज का इंतजाम करे रहत ही तहार। तवन तू उन्हें घर से निकाल दियो। आ जखा लाए लाए कई धना दिया तहा, जहिया ना रह जाई तहरे लगा ना, ओ बड़े जने। हमार ई बात तू गठियाई लियो, ओ बड़े जने। बड़काऊ हो, गठियाई लियो। तहार धना जौनी चूसत ही चुरैलिया ना, जहिया कुल धना चूस होई ना, तहिया तहरे पिछुआड़े पर लात मारी के आ तुहे भगाई दी चुरैलिया। एका तू जाने रहो। अच्छा, चली जाओ, चली जाओ दोनों जनी यहाँ से। के बलावा रहा तहरे दोनों जनी का हियाँ आयु है? अब हे मलकिनी, तुहें डराए का कौनो जरूरत ना है ना, हम निपट लेबे इनके दोनों जनी से और मोटको से। तू नाराज ना हुआ और तू डराओ ना। सुनो, ये हमसे प्रेम करत ही, हम इनसे प्रेम करित है। दोनों जने साथे साथे जीने मरने के कसम खान है। चाहे इनके भी दुख पड़ी, हम सहब, हमरे भी दुख पड़ी, ये सही है। दोनों जने अब अलग ना हो सकित बा। खुल्लम खुल्ला हम कह दीत है, जा, जाके मोटकी से कह दियो वैसे। जाओ, जाइके कहि देउ मोटकी से कि हमार ओकर अब कौनो नाता नाहीं, टूट गवा नाता रिश्ता जो कुछ रहा। जावा जात है बड़े जने, अइसन के भगावत है जैसे कि कुकुर भगावे। आवा ना जाई दोबारा। लेकिन हाँ, एक बतिया याद रखे रहो, याद रखे रहो, जौन हमरे सब कहि के जाइत है कि एक दिन पछताबो, बहुत पछताबो। चल रे, हे दखिनाही, चल। हाँ, जाओ, जाओ, जाओ यहाँ से, भागो, भागो, भागो यहाँ से। के तुम्हें रोके है, जा। आपन लोग का कहूँ दूसर घर नाहीं बाटे मम्मी, कहाँ जाबू, कहाँ रहबू? हाँ मम्मी, हाँ मम्मी, पापा डांटिन भगाइन चली आयो, लड़के रह नाहीं पावे रहे कि हम ना जाबे कहूँ, यहीं रहबे, कहाँ जाई तो बिटियन का लइका। तेकरे ऊपर पे दादी, दादी पीछे आइली, कहाँ रहबू, काव खाबू, काव खवैबू? ए बिटिया, टेंशन ना लियो, अभी तार मम्मी जिंदा है, कुछ ना कुछ करबे करब हम, परेशान ना हो, चलो आगे बढ़त चलो। ए बड़की पतोहिया, बिटिया जौन कहतिन ठीक कहतिन। हमरा लागत है ठंडी पकड़िस, खांसी धरिस। हम खातिर दवा दवाई लाग परी, का करबू तू? सब कुछ हो जाई अम्मा, टेंशन न लिया, सब कुछ हो जाई। जब भगवान दुख दीन है ना, उन्हें भगवान दुख कटबो करी है। दिक्कत ना लियो, परेशान ना हो। मम्मी, पियास लागे बहुत कस के, पियास लागे, भूख लागे। अरे ओ बिटिया, अब सफर पर निकरी है, रस्ता में भूख प्यास लगबे करी। अब घर दुआर थोड़ी ना हुए कि यहाँ खाना पानी तुमका मिल जाई। जाओ, जाके घरे पहुँचा, अब खाना खाओ, पानी पियो, आराम करो। कहाँ जावा जाई बाबा, कौने घरे, केकरे घरे? हमरन के ना घर है, ना दुआर है, ना खाना है, ना पानी है। वही से तो रोवा जाता है। तुका देख नाहीं पड़त का हमरन के आंसू, हाँ? अरे बिटिया, काहे मजाक करत हो? अब तू इहो कहबो कि हमरे न बाप है, न महतारी है, हैं? हाँ, हाँ, चाचा, हमरे बापो रहे, महतारी रहे, लेकिन बाप हमरे मम्मी सहित हमरन का निकार घर से बहिरे कर दे। अब हमरे बाप ना है, खाली निहत्थी है हमरे महतारी, जने के पास न कमागी, न दमागी, न रहे ठिकाना, न खाए पिए ठिकाना। अरे बाप रे बाप, ए बिटिया सही कहत होइहैं, सकियान तो है नाहीं कि झूठ बोलत हिन, लागत है बात सही है, इनके लोग के हमें मदद करे के चाही। अरे हो, देखो तो बनवारी क अम्मा हुआ दादा। कहा हो बनवारी क अम्मा, हमें चीन्हियो नाहीं, हम तोहरे गाँव का प्रधान हुई, प्रधान। चीन्हन बाबू, चीन्हन तोहरे वजह से, लेकिन हम कहन कि कवन परिचय दी, का करे, कहीं अब्बा कहिए कि मुसीबत पड़ा था, हम पूछतिन। अब बिटिया कुल बताई देन, अब हम का बताई? अब जाइत है, देखी कहाँ ठिकाना मिलता है, कहूँ पेड़े वेड़े तरे रहा जाई। गांव के पंच प्रधान के होते पेड़ के तरे रहबो, ई शोभा नाई देत है। चलो चारों जनी हमरे घरे चलो। आए, आ निकार दिहिन है तो हम उनसे पूछब कि काहे के भाई निकार दिया है लड़कियन का घर से। नाहीं, नाहीं पंडित जी, तोहरे आगे हाथ जोड़े थे, तोहरे गोड़े गिरे थे, ऐसन कुछ भी ना किहो। इनके पप्पा से कुछ भी ना पूछो, ना कुछ कहा। देखो, जबरदस्ती का रिश्ता, जबरदस्ती का रिश्ता नाहीं चलता। जब उनका मन होई तो हमरन का हेर के ले जइहैं। अभी उनका मन नाहीं है, जौन मन कहे तौन कराए। एक मेहरबानी करो प्रधान जी कि हमें कौनो काम दे दियो, काम दे दियो, हम चार पैसा कमाबे, अपने बिटियन का जियाइब। एक ठो सास है, इन्हें दो रोटी कौनो मेर का खवाइब। कौनो बात नाहीं, हम सब कुछ समझ गए। आओ हमरे पीछे पीछे आओ, चलो हमरे घरे, हमरे स्कूल है बहुत बड़ा, वहाँ दोनों बिटिया पढ़िहैं, फीस ना लागी। आ तहरन का देखभाल हम करब। आओ चलो हमरे साथे। ई हमार गोदाम हो, फार्म हाउस, जाने। अब यहीं तहरे चारों परानी रहा, और खाए पिए के कौनो दिक्कत नाहीं होई। हम जाइत है, खाए पिए वाला सरसामान पहुँचाए दीत है। बहुत बहुत धन्यवाद प्रधान जी, बहुत बहुत धन्यवाद। ऐसे ही तहरहिन जैसन प्रधान हर गांव मा, मौजा मा, हर जगह हुए, त पब्लिक का कौनो दिक्कतिये न हुए। धन्यवाद प्रधान जी। अच्छा हे प्रधान बाबू, जो हमरे मिली बनवरिया ना, तो तिनची ओका समझावे के कोशिश किहो, समझावे के कोशिश किहो कि आपन अपना ही हुआ तीन। हाँ, देखो काव कहत है। ठीक बाटे, ठीक बाटे, हम जाइत है, फिर साँझी भरे मिलब। हे मम्मी, हमरे लोग के पढ़ाई वढ़ाई टेंशन खत्म हो गया। प्रधान जी के स्कूल में पढ़े जाई, फीसियो ना लागी। ए, ले लगनिया। मजा आइगा, मजा। ओ बनवारी क अम्मा, लियो, लियो तहार बेटवा बनवारी, हम लइके आएन है। लियो संभारो अपने बेटवा का। हाँ? हम्मे माफ कइ दे, हम्मे माफ कइ दे मलकिनिया, हम तो गुनहगार हई, हम बहुत बड़ी गलती किहन, बहुत बड़ी। ए बिटियन के पप्पा, हमरे गोड़े न छुआ, हम्मे पाप लागी। उठा, उठा, कौनो गलती तो नाई किहो, हम तुहे माफ किहन, कौनो बात नाई। मेहरारू मर्दे मा तो इतना झगड़ा हुआ करत है। नाही, तो पहले कहा हम्मे माफ किए, वैसे तो हम माफी के लायक हइये नाई हन। हम बहुत बड़ी बड़ी गलती कर डारेन है। तुअर सारा चीजिया गहनवा, सारा चीजिया गहनवा हम घर से उड़ाई देन, उड़ाई देन। एक जनी रही जे हम्मे लोभन दीन, लोभन दीन, हम ले जाए जाए उन्हीं का कुल चीज गहना रुपया पैसा दे देन। आज हमार बैंक के बैलेंस कुल खत्म कर चुकन, कुल रुपया दे चुकन, कुल गहना दे चुकन, जब हमरे लगे कुछ नाई बचा, तो हम्मे मार के घर से निकार दीस, निकार दीस। अरे रे मोरी मैया, हमार कुल चीजियो गहनो दे आओ दादा। अरे दादा, अब हम का करी? अच्छा चलो, कुछ नहीं, कौनो नहीं, कौनो नहीं, हमहू तुहू है ना, हमार तहार जिंदगी सलामत है, फिर चीज गहना हो जाई, आ नहीं तो तू ठीक ठाक से रहो, हम ऐसे रहब, कौनो बात नहीं। अरे मोरी मैया, इतना तेज बुखार अम्मा के चढ़ा बाटे दादा, जान परत है जैसे भट्ठी भट्ठी धधकत ही मुड़वा। ए बचवा, हमरा खातिर ना परेशान हुआ, हमार आखिरी टेम आइगा बाटे। हम अपने अम्मा के इतना नालायक बेटवा है कि हमें अपने आप पर शर्म आवत है। सारा धन हम लुटाई दिहन, कौनो धन ना रह गए कि वह धन दे के अपने अम्मा खातिर दवाई ले आई। ए पापा, हम अपने गुल्लकवा में ना 20 और 5 और 7 और 3, हाँ, और 4-5 रुपया, इतना रुपया रखे बाटे। वो गुल्लकवा फोड़ के ना दादी खातिर दवाइया ले आओ, पैसा ले जाए के। या हमार नातिन, रह दे बिटिया, रह दे, तू गुल्लक मा पैसा धरे रहो, हम दर दवाई कौनो फायदा न करी। हमरे सामने ना, आँखी के सामने यमराज देखी परत है, आवत है हमें ले जाए खाती, आ तारे लोग हमरे खाती रोएउ ना। हमार सीख इतना बाटे कि अपन चारों परिवार हंसी खुशी से नीक से रहो। ए बचवा। नाही अम्मा, ऐसा ना हुए देब हम। दवाई बिना तहार जान चली जाए, ऐसा ना हो सकत। अम्मा हो, अपन ख्याल रखियो, हम जाइत ही, जाइत ही। हम जिनकिया काम के रहन ना, तब बाटे 200-300 रुपया, जाई मांग लाई, वो देह नाई रे, कह देब हमरे अम्मा का दवाई का जरूरत बाटे, पैसा दे दियो। जब ये घर नाई रहत रही ना, का जानी कहाँ दिनों रात, दिनों रात रहत रही, तो हम घड़ी घंटा पावर रहे ना, तो जात रहन, कुछ काम के आवा करत रहन। तो अम्मा हो, चाहे हमार गलती जाना, चाहे नीक जानो, तू हमार पतोह ना, हमार बिटिया हुआ, बिटिया। तहरे ऐसन के निभाए पाई? मर्द तहार तुहे दगा दिहिस, तब तू कितना संभारे रह गयो अपने आप का, हम दुइ ठी बिटियन का। गलती तो हमार है कि हम अपने बेटा के नीक संस्कार नाई दे पाएन, लेकिन अपने से क्या नीक समझाएन ना, न जाने कौने भरम मा भरमाई गयो, कुल घर का धन बिलवाई दिहिस। ए अम्मा, हम बहुत शर्मिंदा है, अब हमें और शर्मिंदा ना करो अम्मा। अब हम बिल्कुल बदल गए ना, बदल गए ना। अब हम अपन बिटियन का देखब और मेहरारू के देखब। और अम्मा, तुहे ठीक कराइब, ठीक कराइब हम। कितना गंभीर बीमारी लाग होई ना, हम दवाई कराइब। हे बच्चा, झूठै तसल्ली दियब बंद करो, बंद करो बाबू, दर दवाई में रुपया लागत है। अब कहाँ से इतना रुपया लइबू? हम लाइब रुपया अम्मा, लाइब रुपया, तू परेशान ना हो। जे हमें ठगिन ही ना, तनही से हम अपन रुपया वापस मांग के लाइब। ए झिनकुआ क अम्मा, तू दोनों बिटियन का, अम्मा का अपना ख्याल रखियो, हम पैसा का इंतजाम कई के अब्बे आइत है। अरे झिनकुआ के बप्पा, ना जाओ, ना जाओ। हम जानित है वो ठगिनिया के लगा जाता है रुपया वापस मांगे, लेकिन ऐसा नहीं हो सकी। ठगा रुपया कहूँ वापस करी? अरे ओकरे न जनी कवन मोहिनी मंत्र है दादा, जौने न मर्द के हाथ, जौने न मर्द के फंसाई लेती, रुपया ठग लेती। हमें डर लागत है, कहूँ तो जाओ तो फिर न वही चुंबक होइ जाओ। तू टेंशन न ले झिनकुआ क अम्मा, हम बदल गा हन, बदल गा हन अब। फूलों की रानी, बहारों की मलिका, तेरा मुस्कुराना गजब हो गया। हमार मुस्कुराव गजब होइ गए कि तहार हियाँ पधारब गजब होइ गए? यतना महंगा हीरा क हार, दादा रे दादा, हम तो निहाल होइ गएन। महंगा कुछ भी महंगा नाई है। तोहरे आगे हीरा और मोती हमरे लिए कौड़ी लागत है, कौड़ी। तुहें तो पता है, हमरे सोना का हीरा का दुकान है। अरे तुहें पता का है, उहे सोना हीरा के दुकनिया देख के तो हम तुहें फंसायन बाटे। अच्छा तो ठीक है, ई हीरा जड़ित हार काने का हमें खातिर लायो है, फिर सोने का कंगना लायो है, ये कमी तो है ही है। ई जौन गटइया में पहिरे हो ना, मोट मोट सिकड़िया सोने का, ये हमें चाहत बाटे, दइ दियो। ओहो, मुँह खोलबा किहो त कौने चीज खाती? ई पता है, हम 4-5 साल से एका पहिने है, त ई पुरान होइ गया है। तुहें खाती यहू से वजन बढ़िया हम तुहें काल्हे लाए के दियब, काल्हे लाए के दियब, टेंशन ना लियो। बस तू ऐसे मुस्कुराती रहो हमरे सामने। बाप रे बाप, हमरे झिनकुआ क अम्मा सही न कहत रही कि जात हो चुंबकवा में चिबिक ना जायो। सही एकरे पास चुंबक है, कौनो मोहिनी मंत्र है, ई सबका फंसाई लेत ही न जानी कौने जाल मा। बेचारा भोला भाला आ इहो फंसी गए। अरे हे भैया, हे सुना तनी। हाँ? जा मर्दे, के आइ गयो भाई कबाब मा हड्डी। अरे दादा रे दादा, ये कहाँ से आइ गए? हाँ भैया, का कहा चाहता है, बोला। हे बाबू, तू हमार बात सीरियस लियो, सीरियस लियो हमार बात। ई मेहरारू नाई, ई ठगिन ही ठगिन, नंबर 1 ठगिन। देखो, हम कुछ भी सुन सकित है, कुछ भी सह सकित है, लेकिन इनके बारे मा केउ कुछ भी कहे, ई हमसे बर्दाश्त नाई है। तुहैं का पता, तुहैं का पता कि हमसे कितना प्रेम करत ही, बहुत प्रेम करत ही, हद से ज्यादा प्रेम करत ही। और उतने प्रेम हमहू इनका खरती करित है, इनसे प्रेम करित है। देखो, कितना सामान लाए लाए इनका हम दइ दिहन, केउ प्रेमी इतना नाई कइ सकत है। हो भैया, हमार कहवा नाई मानत हो ना? ये जौन मेहरारू हुए कि खाली ठगिन हुए, जैसे रुपया ठगि पावे, दौलत, गहना, सोना चांदी, तैसे झूठा प्रेम करत ही। और जैसे जेकर धन वराई, तैसे तेकरे पिछवाड़े पर लात मार के भगाई देत ही भैया। ए भैया, हम सारा धन गंवा चुकन। हमार महतारी बीमार ही, हमरे महतारी के इलाज खातिर हमरे दाम नाई है, वह हम आपन दाम वापस आने आयन है। अब तोहार मर्जी, हम जौन कहे के रहा कहि दिहन, तोहार मर्जी जौन तू करो। अरे वो महारानी, गोद महारानी, सबसे तू लिपिटी चिपिटी जाती हो। हम तुहसे फंस गएन, हमार बहुत बड़ी भूल रही, लेकिन जितना धन हम दिहे हैं ना, सारा धन हमें वापस दियो, बहुत जरूरत है। अच्छा, तो हमरे ऊपर ये मेहरबान भये है, खुश भये है, काहे से कि हम प्रेम करित है, हमें धन दियत है, वह धन देख के तोहरे लालच बाढ़ि गए है, आए है धन हमसे वापस लिए। कहिया तू हमें धन दिया है? आ? तू हम जनते चिन्हते नाई है, कहिया तू आयो हमरे लगे? ए बाबू, ए का जनी के अनजान मनई हुए, आज तक का हम न देखे नाई, पहली बार देखी थई। आ कैसन बात ये करत है, इन्हें कुछ सबक सिखावे के पड़ी। अच्छा, तो अब हमसे तहार इच्छा भर गए, तो अब तू हमें चिन्हत नाई हो। देख लिया बाबू, देख लिया, तोहरे रहते हुए चाहे जहरा गरा न तू करा, हम आके परेशान करत बाटे। कहाँ से आयो है हो? कहाँ से आयो है? के हुआ तू? परेशान करत हो। निकल लियो यहाँ से, निकल लियो ना, अब हमार दिमाग गरम होइ जात है। नहीं भैया नहीं, हम झूठ नहीं बोलित है, हम सही बोलित है। हमार सारा धन ये ठग लीन, हमरे लगे फूटी कौड़ी नहीं रहि गए। हमार महतारी मरे के कगार पर पहुंची है, अब वो काहे दवाई बिना। अब भैया हो, बिना पैसा के दवाई मिली ना। हम अपने महतारी का ऐसे तड़प के मरत नाहीं देख सकित। जथाशक्ति जतना होइ सके दर दवाई तो कराइत, पैसा हुअत तो। हमरे सामने तू ऐसन घड़ियाली आंसू ना बहाओ, हमरे समझ से परे है ई। अब केउ हमरे चंद्रमुखी का सतावे, हमसे ई बर्दाश्त नाहीं है। तुहें पैसा का जरूरत है ना? जरूरत है ना? भैया, कौनो या पूछे वाली बात है? बहुत ज्यादा जरूरी है हमें पैसा का, बहुत ज्यादा जरूरी है। तो ठीक है, तो कहिया कुछ काम करे का पड़ी, जैसे कि झाड़ू लगाओ, बर्तन साफ करो, हमरे चंद्रमुखी का कपड़ा लत्ता साफ करो। अब हाँ, हमरे चंद्रमुखी किहाँ ना भैंस ही तीन चार ठो, तब उनका गोबर बहाओ, चारा लाओ, उन्हें नहवाओ धोआओ, ई सारा काम तुहें करे का पड़ी, तुहें मुँह मांगी रकम हम दियब। ठीक है बाबू, पैसा खातिर हमें कुछ ना कुछ तो करही के पड़ी। ए बहिनी, हमरे चक्कर में बहुत मजनू फंसे, बहुत मजनू फंसे, लेकिन ई ऐसन का मजनू है कि कमाल का है। ए बहिनी, देखा करो, केतना बड़ी इनका सोने हीरे का दुकान है, जौले के इनका दुकान हम कुल साफ सूफ ना कराई देब ना, तब तक हम इनका पीछा ना छोड़ब। और जैसे धन एनहु क वरान, तैसे जाने रहा। ओ भैया, हम तोहरे कहे गोबर बटुअर दिहन, बहायन, अब एका कंडा लायन है, एका ले जाइत है घरे, इनके रखी आइत है। आ हमें रुपया दे दिया, हम जाई अपने घरे। अरे यार, तुहूँ एकदम में पगलेठे आदमी हो का? अबहीं सारा काम पड़ा है, अभी झाड़ू नाई लगायो, अबहीं हमरे मलकिनिया का तो कपड़ा नाई धोयो। ओ भैया, हमार कहा मान जाओ, मान जाओ, ई तहार मलकिनिया नाई, ई जुआक हुआ जुआक, तुहसे चिबिक गई ही। अब जौलिक तहार कुल चूस के निकारे न लेई ना, तौलिक तुहें छोड़ी ना। तुहका पता है हमरे चंद्रमुखी के बारे में जे गलत कहत है, तेका हम कैसन सजा दीत है? अब तहार सजा और बढ़ गए, और बढ़ गए। जुआक सुआक कहत हो, ये इतना मस्त चीज है ना, जैसे हमरे हथवा टच करत ही ना, जैसे हमरे जान पड़त है कि देहिया भरे में, अब हम का बताई। ओ बाबू, हमार तहार जोड़ी ना एकदम से परफेक्ट है, परफेक्ट। ये लोगन का जलन होत है, इसे लोग हमरे बारे में गलत सलत बोलत हैं, तो का करा जाई? दुनिया जलती है, जलने दो। ओ भैया, हम चोट खाए ही बार बार समझाई थी, ना समझो, बाद में पछताबो। हमें का करे के है, का नाई, ऐसे तुमसे मतलब नाई है। झाड़ू उठाओ और पूरा पूरा चन्नी घारी घर दुआर सब बहारो। हमरे चंद्रमुखी के कपड़ा साफ करो। ए भैया, हम सब कुछ करब, सब कुछ करब। पहले हमें पहले 20,000 रुपया दियो, हम ले जाई अपने अम्मा का दर दवाई कराई दी, और ओकरे बाद हम फिर आइत है। हम चाहे जिंदगी भर ही गुलामी करे के पड़ी, हम करब, लेकिन हमें रुपया चाही। ठीक है, ठीक है, हम रुपया देइत है तुम्हें। अच्छा, तू निहायत का बाटे हो, ऐसे कैसे रुपया दे देबो? अबहीं तो हम कुछ कहबे नहीं किहन, ऐसे कैसे रुपया दे देबो? हाँ, यह ठीक है। हमरे बाबू जैसन कहिहैं ना, मनई वैसा नहीं हुई, यही रुपया देहैं तब पैबो। अरे बाप रे बाप, ई तो महा ठगिन ही। ई रुपया देई काव, ई रुपया देई काव? जे ठगत है ते रुपया देई? हाँ, तो या मनई, हम तुहे चीन्हित नाई, बाकी तुहे रुपया चाही तो आ चला हमरे साथे। हमरे सामने केहू रोवे, हमें बड़ी दया आवत है। तू हमरे सामने बहुत रोयो है, ले इतना रुपया ले जाओ, अपने अम्मा का इलाज कराओ, लेकिन ये रुपया ज्यादा है। अभी आए का तुम्हें ये घर में नौकरी करे के पड़ी। नौकरी का? झाड़ू, पोछा, बर्तन, कपड़ा लत्ता, गोबर पानी, ये सब करे के पड़ी। अरे नहीं बाबू, नहीं, ऐसन गलती ना किया। इतना सारा रुपया देख के तो इनके नियत खराब हो जाई, ये लौट के अइहे ना काम करे। जितने रुपया का काम कीनी, बस उतने भर रुपया दियो इन्हें। अरे नहीं भैया, हमें सारे रुपया का जरूरत है, ले जाए अपने अम्मा के इलाज कराई दी। हम कही थे हमरे फूटू कौड़ी नहीं है। तहरे पैसा नहीं है, आ? तहरे पैसा नहीं, तहर का ठेका ले है दवाई करावे तहरे महतारी का? आ तहरे कैसे धंधा कम नहीं है, आ? एतना बढ़िया कोट पहिने हौ, एतना बढ़िया पैंट पहिने हौ, एतना महंगा जूता पहिने हौ, बुशर्ट पहिने हौ, एका सबका बेच दियो, एका सबका बेच के आ जा अपने अम्मा के दवाई कराओ। एतना रुपया हमरे फाजिल नाय बाटे। अरे गरे नत्थु खैरे का दे खरती। अरे तो ई रुपया ये भैया दिया थे, तहार रुपया थोड़ी ना हुआ है। कैसन कैसन लोग पड़ा हैं। अरे जब ये हमार हुए तो इनके रुपया हमारे नहीं हुए, पगलू कहीं के। ए भैया, हम तहरे मुँह से सुना चाहित है, तू का कहत हौ? अब भाई हम काव कहा चाहित है, जन हमरे चंद्रमुखी कही है वह हुई। ए भैया, चंद्रमुखी तहरे कहतिन कि हम पैंट शर्ट उतार दी, जूता और कोट उतार दी, सब कुछ बेच दी, तो हम नंगा हो जाई? नंगा हो जाई का? कहो भैया, तहरे मेहरारू लड़के परिवार नाई है, तो यह ठगिन के माया जाल मा फंस गयो। हमरे के है के नाई है से तुहसे कौनो मतलब नाई, कौनो मतलब नाई। हमरे सपनों की रानी हमरे सामने है, यही हमार सब कुछ है। जितना रुपया पैसा हमरे पास है ना, ले आइब, ले आइब, वही रुपया का बिस्तरा लगाइब, और वही पे हमरे चंद्रमुखी सुतिहैं, और वह रुपया ओढ़िहैं। अरे गजब, गजब, हमार तो किस्मत जागि गया।